गुंगवा ते केतना पाए? गुंगवा केतना पाए? इतना 85% पाया। फर्स्ट क्लास नंबर पास, फर्स्ट क्लास। ये सारे कुल पास होइ गए हैं, बताए। तोर का परसेंटेज है? बाऊ, दूसरा नंबर है, दूसरा नंबर। ए, का रे सुरुक नाती, कहाँ जाथे नहाए धोई के? फिन तू टोक दिहे। अरे हम तोके टोक दे, पैदा कर दे, पूजा रोक के कहा था टोक दे है। अगली साल टोके रहे, फेल होइ गए रहे। आज यूपी बोर्ड का रिजल्ट आवत हो, आज हमारा रिजल्ट आवत हो 12 के। ये तू संस्कार सीखे, ये वह जात रहे देखे। पढ़ाए हैं। ये संस्कार सीखत हन, टोक दिया। बाप के सरऊ कहत हन अपने। चला जात है त कौन जरूरत है पूछे के? पूछब ना सरऊ, तू अपने मन के रहबे, जहाँ मन रहे तहाँ जाबे। ये संस्कार सिखाए हैं। अरे बाऊ, ई कहत है, आज रिजल्ट आवत हौ। बाऊ, गोड़ धरत है, आशीर्वाद दिहे। जा, खुश रह, खुश रह बच्ची। और ई कहत है, हाँ। लड्डू वड्डू बनवाए रहे। हाँ, जाना? हाँ, हाँ, जा बनवाए रहा। हाँ, ठीक। जा सार फेले होइए, जबकि तोहार देखे के बा, लड्डू ना कटहर तोहार धरे रहा। तो आज पता ही चले ससुर तो। हाँ, बाबू, बाबू, एले बाबू। हाई स्कूल पास होइ गया, इंटर। कैसन मिठाई उठाई देत ह? पास होइ गया हो। काय में रहा? अरे इंटर में, आज यूपी बोर्ड का रिजल्ट आया। हाँ, देखा बाबू, पास होइ गया। कितना परसेंटेज आए हो यार? बताओ बच्ची, बताओ कितना अरे देखत ना है, 85% आए बा। एक नंबर से पास बा। करे ससुरवा, कई सबूत रहे? का बताई बाऊ, हम तो रहबे करे, लेकिन जानत है? हाँ। तीन नंबर सरवा को आउट होइए। तीन नंबर से आउट होइए? हाँ बाऊ, मतलब तीन नंबर से मतलब हमें हराई दिहन। हराई देहन कि मतलब तीन नंबर और पाए होते तो पास होइए होते? वह बाऊ, काहे मतलब फेल कइ दिहन तीन नंबर से। ए, बुझरा काय, एका काय मतलब समझा है? का, का? दिन भर सारे ते मैच खेलत रहे, जब तोर परीक्षा रहा। खेलत रहे नहीं सारे? हाँ, खेलत रहे। तू है सारे तोरे तीन रन याद हो, तीन रन, तीन रन, तीन रन सारे सब गए हारे हता है। अब का करी, का देखा, बड़ी मेहनत कई पढ़त रहे, अब रात दिन अब फेल होइ गई, का करी? बड़ा पढ़त रहे। तोसे बढ़िया हमारी है, हाँ। सरऊ 85% उठाई लइके आए, तू सरऊ। तोहरे ओन कहाँ का नीलेश? उहव आए रहा नहाए धोई के, हाँ। गोड़ ओड़ धाई के पूजा पाठ कई गहो, रिजल्ट देखा है। ओनहु का है? हाँ। तब हमरे संगे ओनहु खेलत रहन की ओनहु पास नहीं तब। हमरे संगे खेलत रहन ओनहु। नाही, उ सरवा आए परीक्षा देख बाद इतना लिखे, इतना लिखत रहा, ओकर पेनिये छर्रा फेंक फेंक देत रहन। अरे कक्का, हमरे संगे पढ़त रहन, हमरे संगे खेलता रहन। अरे ना आयु, इतना पढ़त रहा। फिर आइ गया, आइ गया, आइ गया। ई सारे गुंगवा और गोरवा दोनों आइ गए। मिठाई के डिब्बा रखे हैं। हाँ बाबू। कितना पाया? पाए 85% हम। 85%? लेकिन तीन नंबर से गिर गया है। ओकर का सारे पूछत है, तै आपन बता। बाबू, दूसरा नंबर आए, दूसरा नंबर। मिठाई बताओ, मिठाई। गुंगवा ते केतना पाए हैं? गुंगवा केतना पाए? ए, इतना 85% पाए। फर्स्ट क्लास नंबर पास बा, फर्स्ट क्लास। ये सारे कुल पास होइ गए हैं, बताए। तोर का परसेंटेज है? बाऊ, दूसरा नंबर है, दूसरा नंबर। दूसरा नंबर है, अरे दूसरा नंबर का सारे कुछ होबो करत है, खाली दूसरा नंबर है। लगत दूसरा लड़किया है, कहत है। बाऊ, दूसरा नंबर है। अरे जेकरे सारे जैसे एक लड़किया भर, ए, सही, सही बताओ, गुंगवा केतना पाए? अरे राजू कहत है नंबर एक फर्स्ट क्लास नंबर से पास बा। तो? हम तो कहते तीन नंबर से ग्रेस लग गया हमरे में। कौने में? अरे हिंदी में ग्रेस लग गया पहले विषय में। बाऊ, दूसरा नंबर रहे, लेकिन तीन सब्जेक्टवा में ना, उ एक में एक नंबर, एक में तीन नंबर, एक में चार नंबर। जरा कोई नहीं, तोने कहत रहे, लड्डू बनवाई घरे रहा बाबू। हट, साथ में हमार का छीनत रे? लड्डू नहीं, कटहर तो भोसड़ा वाले रुका रहा, वहाँ तो है, आज बताई थे, उतरे दस समय सरऊ। सरऊ पढ़त रहा, देखे, कहा देख ले। पैसा सारे खम दे रहे। कुआं सार कितना पढ़त रहा यार? रात दिन सरऊ पढ़त रहा, राजू के बोलाए के तो जाबो न करे हमसे संगे। या देखा, या बुजुर्ग का मिठाई लिया है। भोसड़ा वाले, तुसे इतना सही सही होई के बोलत रहा, तौने पी तोहार से खा ला। ओ यार, बड़ा नंबर पाई यार इते। गुंगवा यार, कितना पढ़त रहा। बाऊ टेंशन जिन ले, हैट्रिक लगावा, तब मिठाइया बटौता ना। तीन दाईं लगातार सरवा फेल भा, वह का हैट्रिक लगा। देखा, एमन हमें गुस्सा जिन लगवा। काहे के रास्ते में जात रहे, तब टोक दिया। अगला दाईं टोके रहा, तब हम फेल भई गए रहे। तू हमार लड़किया रहे, हम तो हम टोकब न, पूछब न, जात रहब न, तो कहाँ जाबे? तू से खाली एक काम करे, दिन भर सार मैच खेले और संझा के बेला लौंडिये बाजी करते। एक सारे के बाद भगा राजू जब ना पास होता था। तो तहु सारे वही में है। तब से तू कहाँ काटे पास हो गया है? हमरे में ग्रेस लगा हो, तू तो एकदम फेल है। हमला में गलेस लगा, हिंदी में हम डांक गए। हिंदी में भाई डांक है, उतर एक नंबर से डांक गए। मार भगाए सारे राजू खियावत है फालतू के। जुआ कौन बनवाए हैं, दोनों सारे बाहर कहूँ के इहू के नाद के आज जोता। 3-3 साल से फेल होत हन राजू, नहीं तो बतावत, भगावत ना हाथ जा, अपन समझबत। ये हमारा लड़किया सही है। इन्हन के घरे रहेला। ए गुंगवा, ए, सुन पहले। ज्यादा जिन होता कर। एक का मिठाई खियउबा हमहू के? नहीं, ये हमारी नहीं। ए, हमहू के। तू गुंगे हमारे घरे से जा पहले। हट गया, भाग, भाग, तो के घरे से निकाल दे, भाग। ए सुना, बैठा ले, आज पास हो गया ना, 3 साल फेल भाई। 3 साल फेल भाई, तबे भगावत ही, भाग, भाग जो, हमरे घरे काम ना हो तो, भाग, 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 भाग जो, कहा था ही, भाग। ए गुंगवा, ए, चल निकल, चल निकल। हाँ, काट ले, सरवा पास हो गया, पास ना, भाग, काट ले गड़िया तोहार, बतावत है। वो उचाल ले गड़िया तक के रह जाबे। चला, अच्छा, तू बहुत खिंचाई करता। चला, तब से कहा कहता है तू पास हो गया है। जाने? सरवा, ई लड़किया भोसड़ी वाला ना बोले हो तो गुआ मिठाई लेके आ रहा है। खाई तो बढ़िया मिठाई रही, लगत गिलकी बर्फिए रही, सार जीभी से पानी चुआई दे। ई सार कहा था, एके भगावा, एके बा भगाए दे, सारू मिठाइयो लेके भाग गए। सरवा कहाँ पाई, हमरे लगे पैसो त ना, हम नहीं चली खाई आई। तेरी की। ओहो हो।